बतावा जी, हाँ, हम डरा गए नहीं जाते। कहो मामा। हाँ। ई छुच्छी काहे में खोलता हो? छुच्छी ना खोलता ही। तो? गर्लफ्रेंड खर्चा निकालत ही। गर्लफ्रेंड के खर्चा ऐसी कैसे निकले छुच्छिया से? अब देखा, हवा निकाल दी नहीं। हाँ। भाई करस बताओ, साइकिल पंचर होइ गया है। हाँ। अब बनवावे बरे ऐसे लहाई ली 1500 रुपये, जानता है? अच्छा। तो बढ़िया गर्लफ्रेंड के घुमाई थी। हमहू के देना, हम बताइ दे जाते ही अब। अरे यार भाई, लौट के अब तो वो ठंडा पिया लिया चला बस। चलो ठीक है, जल्दी से आया। ठीक है। बढ़ती गर्मी की वजह से मच्छरों में मची अफरा तफरी। गर्म खून पीने से कई मच्छर हुए अस्पताल में भर्ती और सभी मच्छरों का इलाज जारी। तेरी जवन गर्मी पड़ती है। भीषण गर्मी के कारण पार्लर बंद होने की वजह से एक बाबू ने अपने सोना को पहचानने से किया इनकार। प्रतापगढ़ में कल हो सकती है झमाझम बारिश। को भैकरा? हाँ, का बा? पैसो दे जाई, साइकिलिया का बनवाए जाई। साइकिलिया का भा है में? अरे, जौन पंचर ये है ना, ये सब देखता डगोगा है एकदम, हैंडल वैंडल सब खराब है। कितना लागे हमें? 500 दे दे। अब का करबे, बनवाए जब गाड़ी घोड़ा है अब तो। अरे यार, हमका दी आरी बगल जाए हो, तू गाड़ी लेके जाबे, गेहूं पिसावे जाए हो तो। ले, बनवा ले बढ़िया सब, ठीक है? ठीक है। तनी हमरे आँखी में देखा, कुछ दिखाता है तोका? हाँ, हमरे बिना प्यार दिखाता है। बक पगला, ओका हम नाही कहत ही। अब भाई आओ तो देखा, मच्छर पड़ रहा शायद। कुछ तो नाही दिखाता है। हाँ ना, ले, मजवा पिए। अब कहत ही? हाँ। कब तक ऐसे चोरी चोरी मिलू बतावा? अपने अम्मी पापा कह दे बियाहो कराए दे। हमरे मम्मी कहत हिन, "दुई कमरा बनवा लेब तो तब बियाह करबे।" दुई कमरा बनवा ली है तो? और का? हम कहा दी का बरतिया दुई कमरवा में, ठीक है? कि हमका हुआँ गद्दी मिलत है, गद्दी पर रहे के है। तो बरतियन कहाँ जाइने? बरात दुई कमरवा में रही है? और का? बताओ, कई दिन ऐसे हम चोरी चोरी आवत रहब? ई तो कहा साइकिल के बहाना ले ली, पंचर है, और ओकर हम हवा खोले रही थी। भगरस पैसा ली तो तोका खियाई पियाई थी। ओकर जाके बात कर लिहू। ठीक बा। हाँ। न पीबे? अरे पिए भैया, का अकेल पीबू इतना? तू हमका मगर बहुत मया आत है। मया आई थी सबे। अब है ना, 500 रुपये खर्चा बर्चा। ठीक बा। हाँ, और एक जिन समझू हम लंबरदार है, गरीब है, हम वो बता देते, छोड़ के जाओ जिन हमका। पक्का ना जाओ। खर्चा हम दी के 100 रुपये बतलात रहा। तोका कैसे छोड़ सकी थी? ले अच्छा और पी ले। बस अब ना पीबू का तू? नहीं तो वो पी ले। गर्मी बहुत ज्यादा है। हाँ, बहुत ज्यादा गर्मी यहाँ है। हाँ, तो अपने अम्मा बाबू कह दे बियाह करावा जल्दी, हमका कूलर दे देइहैं, एसी दे देइहैं। अरे बियाह हुआ होए तो का कहथिन मम्मी हमरे कूलर एसी देबे करिहैं। अब बताओ कहाँ लगोबे? अरे कूलर लगवा दे भैंसी के सरिया में, एसी बढ़िया लगवा दे अपने मड़ही में हम। अच्छा। हाँ, हे तनी हेमू आओ, हेमू आओ उठ जल्दी। का भा? कौनो सारे हमका लगत ही माँ कहाँ लैट्रिन करे। एक काम कर। हाँ। ते जल्दी हियाँ से खसक, हम हो जाई। ठीक है। का हो जंगली, कैसे हमका याद किया? मुर्गी मर जाता है। अरे का हो, का हम जिंदा करे दवाई जानी थे? अच्छा जुगाड़ पूछा था। ना, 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 कूलर जिन लगाओ, सुना हम बतावत ही। बर्फ को सिल्ली मंगाई ले और ओकर छोटा छोटा टुकड़ा कइके ओकरे बाद वही मुर्गी के चोंच में का आवत ही डाले जा। और ऐसी तोहार दुई फायदा होई। एक आवत ही मुर्गी गर्मी न लागे और दूसर का तोहार मुर्गी उबला अंडा न दे। हाँ, ठीक है, बर्फ सिल्ली मंगाइ ला, एक काम कर ला, अपन समझे ना है, मनाई धइ ला, बहुत बढ़िया जुगाड़ है, ऐसी बढ़िया जुगाड़ कौनो है नहीं। ठीक है, ठीक है, ठीक। यार, तो घाम लागत, पल्लिन सड़ि जात है हर साल की। आ ना ले, ये सही कह देता हूँ। का भा है में? बहुत आवाज करता है। आवाज तो ही ज्यादा करता है कम। का तोरे कहे के मतलब हम ज्यादा आवाज करी थे? अरे ज्यादा ना कर तू, लेकिन आवाज तोहार एक मैच करत ना हल्का फुल्का। बना दे, ज्यादा ना बोला करा। वो मेजिया लग गया हुआ, हाँ? ले। अरे पीसा करा तनी काट के डाला करा है, मैं 5 हाथ और मोटर ना लगा है कि तू ऐसे खाली डाल दे, तू जौन पीसे को है। काटिन के डाली थे। तो कैसे खराब हो गया, आवाज कर दिया ये? हमका का पता कैसे खराब हो गया? आज तक तोहार आवाज ना सही कर पाए, पता ना कहाँ का सही कर ले हम। तू ऐसे बोलत रहा था, हमका मयाता ना का? के कहा तोका हम ना मयाई? तोका हम बहुत मयाई, तोसे प्यारो बहुत करी, समझू ना? जब तू हमका बहुत मयाबो करत है, हमसे बहुत प्यारो करत है, तो ये बताओ हमरे खातिर का कइ सकत है तू? तोहरे खातिर हम कुछ भी कइ सकी, समझू ना? अरे कुछ बताओ बिया। अब देखा तू घरे में इतना काम कर तू, हाँ। सुबेरे उठ के खाना बनावा, हाँ। गदेले का आवत ही बकायदे नहवा धोवा के स्कूल भेजा, हाँ। दुआर बहारा, हाँ। खेते काम करा, अहियाँ तक घरे के जितना कपड़ा लत्ता रहा सब तू ही धोवत हू। अब सोचा तो होगा घरे में इतना मेहनत पड़त है, अब तोहरे खातिर, सिर्फ तोहरे खातिर कहा था हम एक बेरा वो लाई ली। ना तू रहा जा, इतना हमका मया के जरूरी ना बा। अरे इतना मेहनत कर तू, तोहार हाथ बटाए आराम से बढ़िया से, तोहार गोड़ो मीजे। नाहीं, तू रहा दे, हमका दूसर मेहरारू ना लावे का है घरे में, गोड़ मिजावे बिना। ये है कि मया लगा कि खुशी के लिए कुछ भी करत का आवत ही, दुनिया भर नखरा करे लागत ही। नाहीं, तू हमरे खुशी के बारे इतना जिन करा बनावा ओका। ओ ए, हियाँ आवा। का बा? साइकिलिया बनवाया? साइकिलिया यार बनवावे जात रहे, पैसवा गिर के कान के है। बतावा, साइकिल बनवाएंगे, 500 रुपये दे रहे, कहा था पैसे गिर गए। अरे यार, का हुआ कि देखिए होता ही का, जब गिर गया, गिर गया, का जान गिराई दी? एका साइकिलिया खड़ी कर दे, एका कबाड़ वाला आवत, एका बेच ले तुरंत, हम बताऊ देत ही। ना है यार, एका बनवावे खोजावे जाए खातिर बताओ ता काम पड़त रहा था कि? हाँ, ऐसे काम पड़ता है, 50 दाम पैसे दिन जे तो काम। कैसे गिर गया, कहाँ धरे रहा? अरे, ये जब ही हम धरे रहे, हमका लगा कि ऐसे हाथ वो डाले रहा, वो गिर गया। नहीं तो का गोड़ो डाबा जात का हूँ मैं? चला फिर दे दे, बनवा जाओ। अब वहीं दे दे, वहीं तो काम। एक आप खड़ी कर जाए। कमाही धमाही एक पैसा के ना है ना, 500-500 रुपया ऐसे गंवाए उठत के है। हम कही हमका दे दे कुछ तो नाही समझ में आउत है। तो ओकर बस पैसे, पैसे तोरे आँखी के सामने पैसे रहत है। नाही हेरवावे बिना देत रहा तू, हमका कामे बिना जिन देहा पैसा। अरे का खड़ी है, चला बनाए लेते हैं, तो हम चेक करके लाई देबे। ठीक है। ले पानी पी ले, उठ। हेलो, हाँ बोला। हाँ, का करता हो? अरे वह जो रोज करते वह आजो करते का, भैंसी के पानी पियावत ही। अच्छा, कहते तोसे हमका बहुत जरूरी काम बा। कौन काम रहा बतावा? 1000 रुपये की जरूरत रहा। 1000 रुपये के? हाँ। का होए? अरे, हमरे मम्मी ना अचार खटाई बनइले, वही मसाला लेक बा। अचार खटाई बनइहे तोहरे अम्मी, का हमरे भरोसे हैं? काहे, तनी मदद नहीं कर सकते आप? मतलब तोहरो खर्चा देखी, तोहरे अम्मी के खर्चा हम देखी। तनी सुन लेना प्लीज। चला देखा जुगाड़ करते ही कतौ से। ठीक बा। पानी पियास ना लाग है, अड़ाई दी एक बाल्टी पानी भर के ला इतना मेहनत से तो। तो ये सत्यम, तनी यार उन्हें भैकरा के नाम से बढ़िया लेटर लिख देते हैं यार। लेटर? हाँ, जान ले भैकरा के मिला है लेटर। अच्छा। हाँ। लिख दे, काम है तनी। खर्चे बर्चे लागे कुछ? तू यार जब देखा खर्चे बर्चे लागे, पहले लिखबे। चलो लिख देते ही, मान ले। पगलानी है का? झुनझुनी पकड़ ले हाथ में का तोरे? का बाटा का भरात है? अरे डराई के नहीं हम। अरे तो हाथ से टाठी हमरा सरक गत, का करी हम? सरक गत का करी? ले ले आपन चेक कर, हम चेक करना कुछ। हम चेक करते, एक काम करा, पानी बहुत तेज लगा, जा दुकान से पल्ली लेके आवा। हम कहेगा अभी लग्गी ले खोदे गया है। चलिए आप अपन ले ले चेक कर, हमारी चीज गड़बड़वा दी पूरा। तनिक जल्दी आया लेके। ओ, हे भैकरा। का बतावा? तनी एक काम रहा यार, कह देते हैं। कवन तोहार काम आवे? यह लेटर पढ़ देते तो 500 रुपया देबे यार हम। हे बुलावा। असल हमरे समझ में कम आवता ना, घसेटुआ अक्षर लिखा है। प्रिया, तू हमार जान यहू, तू हमार प्राण यहू। जब से तोहका देखे ही, तब से ना हमरे खाना हजम होता है, ना हमरे नींद आवत है, ना हमरे चैन आवत है। बस तोहरे चेहरा हमरे आँख के सामने एकदम नाचत है। बस हो गेले। 500 दे। 500 हम न देब। हाँ। तू हमका 1000 रुपया दे अब। अबे हम कहला 1000 देब तोका? ई रिकॉर्डिंग सुनत है? तू हमार जान यहू, तू हमार प्राण यहू। जब से तोहका देखे ही। ई रिकॉर्डिंग अब भौजी सुनाउब त है कि उस चक्कर है। अबे यार, तो भौजी का करे सुनाउबे तू? ए, तो हमका 1000 रुपया दे। दे, दे यार, देर जिन करा, जल्दी करा। मतलब ब्लैकमेल करता है, हैं? जल्दी करा यार, नहीं जाए हम सुनाई देब, इतना टाइम हमरे पास ना आया है। हो ये काम हमारे। हेलो। कहाँ बाटू तू? आवत तो वही। जल्दी आवा, ये भुल्लूर काका खेते के लगे यही हम। ठीक है। रखा। आइयो। हाँ। हाँ ना, ले। दे। अच्छा, ई बतावा। हाँ, बोला। तोहरे अम्मा सही से खटाई अचार बनाई, तू हमसे पैसा ऐंठत रहत हो। सही में बनाई ने, बना दीने तो कल खियाउबे। हाँ ना, बतावा, ये हम हजार हजार रुपया तोका देत रही, और तू घूमत रहा दूसरे के साथ, तो होटल में, तो और। पागल है का? हमरे मम्मी कहत रही, शादी के बात करे रही नी। शादी के बात? हाँ। आप तो है? हाँ। चला ठीक है, कह दे फिर जल्दी कह दे। ठीक है। जा, खटाई अचार बनाइ ले। ठीक बा। इतना तेज बदरी चढ़ी बाटे, एक जने गएन पल्ली ले आवे, इतनी देरी गए होइ गया, पता ना का करत हैं बेचारू। जब भगवान बरसिन दइहें, सब भीज जाए उपरिया, त का मतलब रहे इनके पल्ली लाए। पहिले से समझ में आवत ना है कुछु, लाए के पल्ली उल्ली डाल देई एह पे। जीव बियाइ गया है इनसे हमारे, और कुछ नाही। आनी सानी में छान होन एकदम उजर गए बाटे हम सब। लाए छपाई लेई। का हुआ, हरवा दिया तुम्हार? ये पल्लिया लेके छापा हो का, कहाँ अरे, तो लेके आई, तब डाल दी, बस उही डाल दी दुकानिये से हम। बरसात लागन भगवान भीज जाए ऊपर, इतना डाला है पे जल्दी। तोहरो सब एक दिन भगवान बारिश का कह दे, मारे हाथ चर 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 कह दे यार, ये वजह से भगवान बरसत ना सही है। हाँ, तो एक दिन की बारिश हो जाए, बताता ऊपर ये भीज जाए, खनवा कैसे बनउबे हम? बस ऊपर ही भीज जाए खनवा। अब बरसिया नहीं भगवान, खेतिया कैसे होए? हाँ, खेतिया हुआ बरसा, लेकिन तू तो एक पल्लियो लिए लाइट डाल दे के चाही तो का? लाइट डाल दे के चाही। ले, पकड़ा। नहीं, आज ऊपर ही अगर भीज हो, अपना ठीको न होता, फिर यो हाँ, जान ऊपर ही लेते। भीज हो तो गोली मार दे तू। बात ऐसे पकड़ा। कर दिया। करबे हुआ करमो, लेकिन जब तक भगवान बरसी है ना, तब तक तोहार आँख ना खुलते। अच्छा, कई दिन भन भनाऊ ना, हम बता देते, हम छोड़ छाड़ के भाग गया, समझू ना है। ले ये ऊपर ही भीज जाए, अपन भीज जाए, जैसे बनाऊ खाना। अब गैस चुक जाए, का करबे? तुरंत बनाऊ। भरा देबे तुरंत ले जाए के। चलिए है। एकर लेके आए, वो कटा तक ना लेके आए पाया तू। अरे बता दो, सेठ के लिए आया, धरू दे दे, नहीं तो अच्छा नहीं को परा। अरे हुआ कैंची रही, कटा ले, तो हियाँ हम कहाँ जाए के रखिया में आ गए अब। ओए अपन काम करे, काट के हमका दे दे, ओकर फिटिंग के पूरा दे। चलिए बतावत यह। जा हंसिया हंसिया लेके आओ, फिर जैसे मन का वैसे डाल। हम लाओ ना, जाए लेके आवा, जल्दी धरा अपन। ना ऊपरी भीजे, हमका ना दिक्कत ये है। भीजे द, जा फिर से सिलेंडर लउबा तू, डरा जिन। अरे ले, सिलेंडर ले, वो बढ़िया है, सिलेंडर ली। अब बारिश होए के पहले का करवाई लिया। नहीं, ही चेंडे तू फंसू जाबू, हमका जेसीबी बोलाओ, जिन करू, हम बताओ देते ही। हम इतना मोट ही? अरे तू मोट ना ना, करकरा जिन, समझू नहीं। तो का कहता जेसीबी बोलावे को, फंस जाबू तो? तोरे बोलाए तो भगवानो काम चाहिए, कहिए यार कि यार भैया धरती बोलत है पानी, रात बारिश ना होई। डाला पन्निया फेर के बत्तही जिन करइहो, जलमा मूड़ो खराब होता है अब। लावा ठोंक दी पहले। इतना तेज तो ना मार रहे, मूड़ पकड़ के बैठ गया है तू। नाही लाग ना बतावत है तू। बस। बस सही तो है। ऐसे रहे? तो अब रहा दे, बारिश होती है, अब भाई वो ना बाद में होई अभी। रहा दे, उड़ के चली जाए दूसरे के दुआरे, जाया हेर के लाया यहाँ पे तू।